भइया देखा, ठंडी आइ गई और भइया ठंडी सबके लगतउ बा, लेकिन केहू खुल के बहरे नाहीं बतावता कि हम जड़ात हई। जाना, संझा सबेरे कंबल ओढ़ के सोवत हन, बगले से भइया सुरसुर सुरसुर हवा जात कंबल में, लेकिन भाई साहब मुड़ियाइ के दबाइ के भाई साहब गाँड़ी तरे सोवत हन 8 बजे तक, लेकिन बतावत नाहीं हन कि हमें जड़ाता। जाना, और न तो भइया केहू मोफलर, स्वेटर, कोट निकालत है आपन टोपी, काहे से कि भइया अगर केहू निकाल ले सबसे पहिले, तो समझ लो भाई साहब, अड़ोस पड़ोस, गाँव देश वाले भाई साहब जे क्षेत्र के देखे, कहे देखे, रज के ठंडी नाहीं पड़ी भाई साहब, इन्हें पाला मस्कैला, टोपी, कंटोप, स्वेटर कुल पहिन लिए हैं, तो भइया बेइज्जती होत है जाना। इही नाते भाई साहब केहू पहिले नाहीं निकालता, दूसर केहू निकाले तब त निकाली। और इही के चक्कर में भाई साहब गांड फटे त फटे, नवाबी न घटे के चाही। और भइया उही में से हमहू एक्खे हई। देखा भाई साहब, स्टेशन एक जने गा रहे छोड़े जाना, छोड़ के अउतई हई जाना, सबेरे 5 बजे गा रहे भाई साहब, जड़ात जाना, लेकिन भाई साहब स्वेटर और कोट नाहीं पहिन के गए। भाई साहब देखा या, गमछा से कान बांध लिहा, लेकिन भाई साहब स्वेटर मोफलर नाहीं निकाले। और आप सब जनबई करत भइया कि अपने गाँव देश में ई परंपरा हौ भइया कि पहिले आप, पहिले आप, पहिले केहू निकाले तब त स्वेटर निकाली। देखा भइया, ठंडी का आपन मजा हौ, गर्मी का आपन मजा हौ। गर्मी रहे त भइया ई होए कि सरवा यार गरमत बहुत बा भाई साहब, ठंडिये बढ़िया रहत है। मस्त भाई साहब, ठंडी में निमोना भात, आलू गोभी मटरे के भाजी खाए के भाई साहब मस्त एकदम रजाई में 8 बजे तक पड़ा रहे, भरपूर नींद भी आवत है। और भाई साहब हफ्ता 15 दिन में अंडारा भंडारा मिल जात है, उ अलग बात बा, जाना। लेकिन भाई साहब जब ठंडी आइ जात है तो भाई साहब गांड फटइ लगत है। ई होत भाई साहब कि गर्मिये सही रहा यार, एक बनियानी पहिन के मस्त भाई साहब दिन भर चाहे जहाँ घूमे। देखा भइया, सबके आपन आपन मजा और सजा बा, लेकिन एक चीज के भाई साहब बड़ा तकलीफ रहत है। नहाए जाबे भाई साहब त 1 घंटा तक त सरवा हु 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 करबे। और सबसे बड़ी दिक्कत ई रहत भाई साहब कि अगर सबेरे भाई साहब हगइ निकल गया कतौ लम्मा भाई साहब, और पोखरा तालाब के पानी बा भाई साहब न, त अंगुरिया डाले से पहिले भाई साहब काँप जात शरीरिया, और अंगुरिया पनिया में डालते भाई साहब ऐसा लगत है जैसे 440 वोल्ट का करंट मार दे जाने है, गड़िये फट जात भाई साहब। कितना जने तो भाई साहब पिछवाड़ा धोते नाहीं, पोंछ पाछ के भाई साहब काम चलाए लेगी, लेकिन पानी न छुई जाने है। भइया शहर वाले का जाने कि ठंडी और गर्मी का होत है। गर्मी में एसी में बैठी, ठंडी में भइया उनके बाथरूम में गरम पानी आवत है, पिए के गरम पानी आवत है। तो भइया असली मजा ठंडी के गाँवे में रहत है। तो आप सब बतावा भाई लोग, स्वेटर, मोफलर, टोपी, कोट निकाले कि अबे नाहीं निकाले, जाने है? तो भइया कमेंट करके जरूर बतावा, और वीडियो अच्छा लगा हो यार तो शेयर करत जावा करा भाई लोग, गाँव देश के बात है। बहुत अच्छा, धन्यवाद भाई लोग, लव you.